और का हाल ही? और ठीक है भैया, और हाल चाल बताओ। और बड़े घर परिवार? घर परिवार सब ठीक ठाक है। और? और बढ़िया है, कहीं वो लड़िकवा एक जहाँ पता नहीं कहाँ बाझा है। का होई? कौआपुर में कौनो बिटिया सेट किहा है। हाँ। तब? अब वाका देखा कि कौन बिटिया है, वही बाझा है। तो लड़की लड़का राजी हैं? अब दिन भर फोने पर बतलात है। हाँ। हाँ, लड़कवा तो देखबे किहन। लड़कवा तो देखबे किहन है। अब ना, एक काम करो, कौनो टेम तू लड़कवा के हमरे दियो समझाए। हाँ। का बताई? तो शादी ब्याह आगे फिर? शादी ब्याह वहीं बाझा है। हाँ। अरे बाप रे! जानते ही नहीं कहाँ ही बाझा है कौआपुर में। हाँ। तो तू काका होशियार हो, बिना धन के ब्याह करिहौ ना। हम धन ही ना मिले एक्को, का बताई। हाँ। ब्याहवा कीन चाहत हो? अब बियाहवा लड़कवा न माने तो करे परबे करे। हाँ, मौका है, काका बड़े होशियार बनत हैं। कभी में लाग के ब्याह कराई दी, जब काका कुछ पावे ना दहेज में है, तब भाई ठिकाए। आइन गयो है। हाँ। तो लड़कवा के दियो समझाए। अच्छा। हाँ, कहो तो गोहराई लई। हाँ। तो नहीं, एक आध में चले जाओ, घरे समझाई दियो। नहीं तो घरे चले जाए, समझाई दी। हाँ, चले जाओ। कवन दिक्कत लागे, जैसे तहार लड़का तैसे हमार लड़का। हाँ, और उसमें का? कवन बात है? बराबर है, तो यही तो तुमसे कहेन पोढ़ में नहीं हो। हाँ। कि सही तब समझाई ठीक है, दियो। देखी और का। हाई घरा मिले? हाँ, हाँ, घरे पहुड़े हैं। तब ठीक है, जाई थे देखी। समझाई दियो। चली तो है, इनके लड़का का आस भड़काई, आस भड़काई कि काका ही जानता है। कि तो ब्याह होए और कि तो काका बझिहैं। अरे बाप रे! तो बाप पूत के लड़िहैं, तब हम मजा लिया। जब प्यार की थी तो ब्याह करिए, जब वो लड़का मानी जी तो इनमें समझाई, इनमें समझाई, इनमें समझाई कि लड़का वही जानता है, वो कहे कि हाँ, हम उन्हीं से। जाई थे देखी, आज काका बहुत महीन बनत रहे, देखी जाई कितनी। भैया। का होइगा? अरे, का हाल है? और? ठीक है। और सब ठीक है? हाँ, बढ़िया है। हाँ। तो साई घरे हो? हाँ, साई तो घरे ही है। हाँ। बैठो। हाँ। ई बताऊ। हाँ। तेरे बप्पा भेजिन ना। का करे ताई? अरे, कुछ शादी ब्याह बारे में बात करे के रहा। हाँ, आवत रहे, बप्पा से कहन ना, एक लात रहे। कहूँ बात, कहीं नहीं पाई थे। कहूँ बात, बात करत हो? हाँ, बात तो करी थे, बप्पा से कहीं नहीं पाई थे। हाँ। तो ब्याहवा हुए करिहो, अंते करिहो? ब्याहवा तो हुए करबे रहे। तो ठीक है। बप्पा ना मानिए तो जहाँ करिए तहाँ करा जाई। तो बातचीत बराबर हुआ थी? बतिया तो हुआ थी। बिटियो राजी है? वो तो राजी ही। तो एक काम करो, बप्पा तहार चाहे जतरा मनी रोकी है, मानो ना, जब प्यार के हो तो डराई गई है का है, तुम हुए ब्याह की हो। अच्छा जी। हाँ, और दहियत धरा नाई रही जात है। वह है, मौत सोचत रहे हैं। तहार बप्पा हमसे कहीं ना जाओ तो ये समझाई दो, लेकिन हम तोरे नेकी ताई बताई था। लेकिन बप्पा मानत ना है ना, मारे लगत है। कुछ ना, उनसे कह दो हम जहर माहुर खाई लिया, तो हम माहुर खाई लिया तुरंत, जैसे ज्यादा जोर दिया हो। तू टाइट रहो। बप्पा के हमरे समझाओ। हाँ। ब्याहवा करवावे वह है। अच्छा। हम भाग जावे। हाँ। तो ठीक है, तू अपने जवानी पर एकदम अड़े रहो। और हम तोहरे बप्पा से जाके बताइ देबे कि लड़का मानत नहीं हुए के, ई ना कहो जहाँ वे करे है तहाँ कइ लिया भाई। ठीक है? ठीक, ठीक। जाई फिर देखी बप्पा लगी तोहरी। चलो, ठीक है, ठीक। ठीक भैया। चलो, तू आपन रहो तो आए वो तरह। वहाँ अब ये नीक सलाह दिहन है। डरायो ना तनिको। बनाइन दिहन है, बहुत सही भड़कायन है। और काका के गर्ज होए तो हुआँ ब्याह करिए, चलिए उनसे बताई, देखी, उनको कोई में सलाह दे। काका। हाँ, वाह। राम राम। राम राम, राम राम। का हाल? आओ, ठीक, कहाँ हुआ? मतलब, अरे, गया, भेजो रहा गयन ना, हाँ। लेकिन लड़का तहार मानत है नहीं। का मतलब? अरे, वो कहत है, माहुर खाई ले ब्याह न करी। अब यक्कै लड़िका वो है। यक्कै लड़िका है, का कीन जाए बताऊ? अरे हम बहुत समझावा कि जहाँ बाप महतारी कहे हुआँ करो, कहत है ना, ये हम करब तो हुआँ ही करब। कौनो मेर माने ना। कौनो मेर ना, कम से कम 1 घंटा मेहनत किहन हम, लेकिन वो करत नाई है। अब जब ना होई है, हाँ। तब का कीन जे, वह कीन जे, और का लड़िकन बढ़ गए हैं। वह है ये। हाँ, तो चलो कौनो दिन कहियो बिटिया उटिया देखे आओ। हाँ। हाँ, वह कइ लीन जाए। वह कइ लियो, देख सुन लियो। बोल बतलाइ लियो, कहूँ सब गाँव के रास्ता वास्ता देखियो, पता लगाइ लियो गाँव वाँव के। हाँ, तो वह है। कौआपुर कौनी ओर परत है? यही कहूँ है, यही बिचवा पे है। चिरईपुर के बगलिया हाँ, यही हमहूँ सुनेन है। तब ठीक है, और का, चलो, कौनो के मानी नहीं, कौनो मिला। कौनो कर में नहीं मानी, अरे बहुत समझावा। का कही? वो कहत है, "नाही करब तो हुईं करब, नहीं माहुर खाई लेब, नहीं माहुर खाई लेब", तब का कह दियो आखिर में? तब तो करे। अब तो उल्टा सीधा कइ ले, हाँ, तो लड़िकवा बढ़िया नाहीं है। हाँ, तो वही है। नाहीं मान, करे परबे करी। तब ठीक है, और का? ठीक है, तो कौनो टाइम जो देखो नहीं आवा जाए बिटिया उटिया। हाँ। अरे काय दे भाई, कहने काको समझावा, वारो समझावा। ए हुए पड़ोसी, ये जो कहूँ पाइ गए होते तो बदनामी न होता है। अब ये करें बियाह, वहाँ करिहैं ना तो लड़का भी कह दी, हम तो भड़काए है ये। चलित है हमहूँ, हम ठिकवाए दिहन, जौन अगुआ कार्य बनाइन न। The next day. तो काका? हाँ भैया। का भवा? अरे लड़कवा मानत नाहीं है, अन्ना तोहरे लगे। हाँ। हाँ, तो न होवे, चलो बियाहवे कराई दई। कराई दियो, का करे, कहाँ रहे राजी बंदा सुनी। हाँ, दोनों जने। वहाँ चलो देख लियो। हाँ। चलो फिर और का। चलो। सेठी बस सेठा, बर कन्या, बर वधू, पानी छिटकार देव। अरे हमरे ऊपर ना है, अगर पंडित ना होते तो अब जौन चप्पल निकाल के मरतन तू का दोनों जन का ऐंठ जाते हो। अरे कहना क्या चाहते हो? पत्नी वदति सत्यम पति वदति हाँ जी सर्वदा स्वाहा। जजमान, हाँ। दक्षिणा दियो। दक्षिणा दियो। तुभ्यं सदैव। जानू का खायू रहा आज? तो हाँ, जानू सोना बादी मोय ई का खवाए लेके आवत रहे, तेज पाँच दिन ये भगवान के जगह शैतान आ गए, मिर्गी आ। अरे जानू, आराम से, पंडितौना रिसियात है। अब हियाँ हम बियाह तोहार ना करवाई पे हम जाई थे। अरे पंडित जी, बैठो, बैठो, बैठो। ये अब ये में पतिया ही ना। हाँ, होइगा। अगर आप ये बात है, अरे, चलो। अरे, समझावा। यार, ये दक्षिणा पकड़ो, लेकिन चर्चा रहो, बताई क्या बात से कराऊं? नाकी से खून निकल जाता रहा, तेज पादत है। जानू, आराम से। इनका दवाई खवाए लेके आओ, अब ना पादत जी हो। जानू, गर्मी लागत है। ओम सर्वस्य गृहिणी नमस्तुभ्यं सदैव आज्ञाकारी भव स्वाहा। पंडित, ये सोए जात ही। हाँ? हाँ, पंडित, जानू हमें परेशान न करो। हाँ, न इतने परेशान। तेजस्वी लोग हैं हमारे पास। ओम गृह कार्येषु निपुणो भव, बर्तन कपड़ा स्वयं कुरु स्वाहा। स्वाहा। जजमान, आप बर्तन धोएंगे, कपड़ा स्वयं धोएंगे। पंडित, ये कौन मंत्र बतावत हो? जब आप लोग नहीं करते तो यहाँ ही होइए। जानू, हमरे सब कह लेते, जानू खाना बना लिया थी। बनाई गई खाना। अच्छा जी। चलो, होइगा पंडित, बैठे रहो। दोहि मनोवृत्तम तरित दुर्गा स्वयं कलोवृत्ति। इसका पंडित, मतलब हनीमूनवा कब मनी? आय? हनीमूनवा कब मनी? हनीमूनवा? ए पंडित, ए। काका देखो हो, ओ काका। अब हम इनका मार डाला। ये तो रे पंडित, काका कहाँ गए? काका को बुलाओ। अब हम इनका मार डाला। काका, ये पंडित न होते तो अब्बे तोहरे द्वारे भाई बड़ा लार बिछी जाता। ओ काका, अब्बे हम पंडित न होते तो निकाल कट्टा दाग देते नहीं। पंडित तोहरे द्वारे में ना आए होते, बाहर लेके तोहार लार बिछा जाते हैं। का बन रहा? अरे क्या करा है पंडित, कहाँ से हियर लाए हैं काका? ये तो ये पादत ही बैठी चर चर, वहाँ ये पंडित ना चाहे ले जा। का होई का? कुछ नहीं भवा। हैं? कुछ नहीं भवा। अभी कुछ नहीं भवा? अभी नहीं। हाँ। अब बाद में होई। बाद में होई? का होई बाद में? हनीमूनवा। अरे हीरा, देखो हनीमूनवा। पंडित जी, हाँ। ये जो आप दक्षिणा दी, बहुत जल्दी काज काको आप आज। हाँ, बहुत जल्दी लाओ। काका? हाँ। ओ काका, ये पंडित कहाँ से पकड़ लाए हो ऐसे दक्षिणा ही अर्थ है? ओम बरसिया बरसिया लड़िका स्वाहा। बहुत खूबसूरत लगता है, दुल्हन जैसे पुतिया लग रही है। मौसम तो ऐसा लग रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है। देवर, आज से तुम घर के सारे काम करते हुए हमेशा अपनी पत्नी की आज्ञा का पालन करोगे। हाथ करो। हे वधू, तुम हमेशा शॉपिंग करती रहोगी। हाथ करो। अब अरे पंडित जी, का करत हो? पंडित ब्याह करावे आए हैं कि हमार दुल्हन देखे आए, दौड़ दौड़ घूंघट उठावत हैं। काका, ओ काका, ये कहाँ से पंडित ले आए हो? चलो, चलो, दक्षिणा लेके भाग चला जाए, पंडित मंत्र बड़े बाजे हैं। हे प्रभु, इन पर हमेशा सोशल मीडिया चलता रहे। शॉपिंग मॉल में पत्नी को कभी कभी, अरे भाग ले, भाग ले, हमार यही बहुत हरामी है, इनके लड़किया हमार पोथी पतरा सब लेके भाग गए, चलो इनका लूट लिया। हाँ भैया। तो ई का होई गे बिहवा? बिहवा सब होई गा। ई तो बीचे में देखेन भाग गए। अरे तब जाए दियो, का करी तो? यो तुहूँ छुट्टी पायो। हाँ, मिल गया। अब चलो चली तुहूँ, आप लोग किने पंडित हैं, दक्षिण देख पे। हाँ। पंडित जी, आओ, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। बैठो। हमार दक्षिणा दियो, 5 लाख रुपया लड़का तोहार लेके भाग गया। देखा जाए पंडित जी, हमार कुछ ना, हम पड़ोसी हुई, इनके काका के लड़का भी, लड़का हुआ है। काका, पैसा दे दियो, पैसा दे दियो। ए पंडित, पंडित, बूढ़ बुजुर्ग के कॉलर ना पकड़ो, बताओ का दिक्कत होई गई? आय? का होई का? दक्षिणवा लेके भाग गए, हमार 5 लाख रुपया दियो। तो हम कहाँ दे, हमहूँ कुछ मिले, रोटी बनाए बनाए इनका खवाया, काका से लियो। काका? नहीं, नहीं, ना मानियो। दे दो पैसा, नहीं मार डारा तू तो यही। लाओ, मार संसार लाओ। काका हो, ओ काका, हाँ, अरे बचइयो कोनी में ता ब्याह नहीं हुआ है। हाँ। यह काका से लो, काका के लड़का हुआ है। का होगा पंडित? दक्षिणा बताई दियो शांति से नहीं। 5 लाख रुपया लेके भाग गया, हम अपने झोरम धरे थे। बलावे यही तो गया रहा, मेन बात नहीं कहे, नहीं तो लियो हुआ। पंडित, पहले समझो। हाँ। दक्षिणा चढ़ाए न हो, का होइगा? चढ़ाए तो लड़कवा लेके भाग गया। हैं? हाँ। बताई देई, यहाँ आए नेकी जमाना ना है, बताओ काका के आगे पीछे लाग रहे, कुन में ब्याह कराएन, यह पंडित में फंसवाई दीन, देखो छोड़ा था कि बिना मारे छोड़बो नहीं। हाँ। का हुई? दक्षिणवा दे दियो। दक्षिणवा चढ़ाए पंडित काका नहीं चढ़ाई ना, हाँ। दुल्हन दुल्हा लेके भाग गए, पैसो हम का करी? तो कहाँ देखत रहे हो? तो हम मंत्र ना पढ़ी। मंत्रवा पढ़त रहे हो? मंत्रवा पढ़त, लाओ दक्षिणा दियो। हमरे लगे पंडित कुछ है नहीं। दे दियो, सामने मारब मंत्र भस्म हो जाबो जूता। अरे असना कीन जाए। काका का हेरो काका, अरे खाना वही बना बनावा, हमहूँ कुछ मिले तो टोला पड़ोसी के। बलावे के कर रहा? हम ज्ञान तो पंडित, हाँ। आपन पोथी पत्रा तो ठीन के धरो, हाँ। हम 2 मिनट में रुपया के इंतजाम करके आई थे। ठीक है। अट्ठो सनी चली, ब्याह क्या के गवन क्या के फंसे हम घूमी। ब्याह कराए भर पाए, पोथी पत्रा चला गा, दक्षिणा नाई मिला, सब हेराई गा। मिल जइहैं, जो कहूँ तो मार के वही लागे मंतर भसमय होइ जइहैं। चलित है अब।